केहू आज हमरे देखातइ ना, सब कहाँ चला गएन? ना बाबू देखाता, ना वोनहीं देखात हैं। सबके मत मारि गई बाटे। कउनो कामे धंधा में इनके से के मनइ ना लागत बाटे। सुबेरे सब जने उड़ा हैं, एक्को दाँव देखाबइ ना करेन। अबे खायो नाहीं ना। अबे जइसे लेटब हम, वइसे सब गोहरावे लगिहें, "अउ हमका खाना दइ दे, हमका पानी दइ दे।" गुस्सा लागे आज ना, चार बात सुनाउब हम, सुनाउ ना पाइब ना। अरे तै कइ के चिल्लावत है? का भा? केका तै चिल्लात है? कहाँ गएन बाबू? बाबू? हाँ। पता न कहाँ गएन बाबू, हमें पता बा? आ तू कहाँ से आवत है? अरे हम चला गए रहे कहूँ, थोड़ा काम रहा तब। तोका बड़ा शायद काम आवत बा तोहरे। अरे त आ, ये इमरजेंसी फोन आ गया, हमार भाई चारा लगाए रहे। अरे आहा, बड़ा बड़ा बतावत है तोहरे भाईचारा, भाईचारा, वाह, कैसे कैसे नाम है तोरे। भाई केतना होइ गया है तोरे शायद? 70 ठी हैं। 70 ना, 72 ठी हैं, बताऊ बा तू। अरे का बताई रे, के चिल्लात है इतना? बाबू के समझाइ दे आज, कहते जौन घूमे चला जात हैं, समय खा लेवा करें, हुर लेवा करें, तो जाए चाहे जहाँ घूमे, इतना टाइम हम पास ना रहता। अबे कौनो ओर से अइहैं सुनावे लगिहैं हमका। भले सुनावे लागे, बुढ़वा हन, घूमे टहरे लागेन, कुछ होइए का? हाँ, कुछ होइ गया। दिन दिन में घूमा करें और हम मेहरारू जन चली काम धंधा करी, ओकर बाद जब सोवे के समय आवे तो उनके नाटक हो शुरू होइ जात है। करे तोर नाटकवा कहियो बंद होए कि रोज चलुए रहे? नहीं तोहार नाटकवा ना, जा इज्जत से घरे में, बता देते, अगर आज हिल गया ना तो ठिकाएबो ना करे। नहीं तू हमें रोक देबू का? कैसे ना रोक देब? अरे चला, तोहे मुर्गी बहुत आए रोके वाली। बाबू के ना बोल पाए, कम से कम का तोका ना बोलब का? अरे केहू के ना रोक सकते तै रे। कैसे ना रोक सकते? सिर्फ धर्म खा बनो रहो। अच्छा, मेहरारू के धर्म खाली ये है, मनसेधू के धर्म ये है। हाँ, कुछ ना होए, चल ठीक बाटे, हम जात ही। और तै कहाँ चिल्लात है केका? केउ नहीं, बाबू के तो हम चिल्लात ही। अरे पागल, खेत ओत देखे गए होइहैं तब। जिंदगी बुआ खेते रखावत जा दुनो जने बाप बेटवा, और का करत जाबा? ठीक बाटे, रुका, हम आवत ही। सबेरे से निकरे खेत देखे, घूमत घूमत ई टाइम होइ गए। पता न दुल्हनिया बनाए होए बा कि ना, अगर बनाए होए ना, वो गुस्साती होए तो। घरा कौनो देखातो ना यहाँ। दुल्हनिया रे, ए दुल्हनिया, पता ना का कर दिबा घरा मा। का बाबू, केका बुलावत? दुल्हनिया कहाँ गई? वही अंदर में बा। और तै का करत रहे हियाँ? अरे यार, नींद लाग रही, सोई गए रहे थोड़ी। अबे देखे तोका, मैच खेलत रहे के? अरे चील है, उड़ के तुरंत चला आए, तू ना अच्छा, बाज है, बाज है। हाँ, बतिये समझ में तो खाना में पानी कुछ मिले कि ना? बुलावा हुई के हुए दे। घरा मत घुस रहे तू, वहाँ बुलाई हम। केके फोन आवत बा, रुक जा। ठीक बाटे, बुलावा हुई के, हम जाते ए दुल्हनिया। धीरे बोला। अरे का हुआ, हम बहिर ही? अरे के रुक रुक बोलता है, पूरा फोन में बोला, हम जाई बकरिया के पानी दे दी। दुल्हनिया रे। अरे अउबे तनिका भाई। सब कहेला कि बहुते सुघर बाड़ू तू, हाय सुघर बाड़ू तू, टोना लागी न काची उमरिया में सोना, लागी न टोना काची उमरिया में। सब कहेला कि बहुते सुघर बाड़ू तू, हाय सुघर बाड़ू तू, टोना लागी न काची उमरिया में। चली दुल्हनिया खिया, ढेर दिन होइ गया, भेंट अखबार कइ आई, कम से कम टहरत घूमत। करे सुनात नाई ना, काव करत है घरा मा? का बाबू? हरदम नींदे लाग रहा सबके, का कुल घरन के? का करी? सबेरे से नहीं खेते करे के, वो सब काम करके लौटाई और एक लोटा पानी और दाना ना केउ लइके आवे के? हमार गलती है का? और केके गलती बा? अच्छा, सुबेरे सुबेरे तोहरे सब गायब होइ जात जाबा। जब कहब खाए का, कहबा रुक जाबे, 1 घंटा में आवती खाई थे, ओकरे बाद गायब होइ जात जाबा, दोपहरे का आवत जाबा, तो हमार गलती है ना, हमरे गलती देत जाबा। अच्छा, लाओ एक लोटा पानी पी ले, तो ओकरी बाद बाद में खाबे। हाँ, एक लोटा पानी दे दे इनका, जा पी ला लइके, बाल्टी भर के रखे है ढाक के। ई कौन सहूर आटे कि जा लइ ले, पी ले। अब जैसे सहूर तोहरे सब देखावत जाबा, वैसे सहूर हमहू देखाउब। बड़न के देख के छोट सिखत है। तो जब तोहसे पानी मांगा थी, जवाब कर दिया हमसे। हाँ, करे भैया, अब तक ना करत रहे हैं ना, तो नीक रहे, अब करे लागे तब खराब होइ गए सबके टाइम। पानी ना देबू लेकिन? हम ना देब पानी। ना पानी देबू? हाँ, दाना पानी आज के बाद बंद घरे में। ऐसा कैसे बंद होइ जाए? ई ताला मार देब, घरे में सुत सुत के मर जाबू। हाँ, सुत सुत के मर जाब हम, मरबे तो खानदान मरे। हमार नाम लिहा जिन बुढ़ऊ, बोलित ना तबे तक का, अबे तक का सीधे पन रहा है। दिमाग खराब न के। ना त का करबे? का करबे? हाँ। हम गेटवा के थोड़ा डराइत के बजवाऊ जानित है। छिनरा है तो का करबे? जब बुढ़िया के ना छोड़त, हमका छोड़बे? बतावा, एकर दिमाग खराब बा बुढ़िया का, एका हमके कुछ कहे ना, ओकरी बादो ही हमका छिनरा करत बा। इहे सहूर सीख के अब नैहरे से, एकर महतारी बाप ऐसे रहा होइहें। उमर कमर लचकनिया, काचे उमर कमर लचकनिया, जब खींचेलिउ निहुरी के पनिया, जान मारे जवनिया ना, काचे उमर कमर लचकनिया, जब खींचेली उ निहुर। अरे बाप रे बाप, दुल्हनिया के का कमर बा बाबू। हाय, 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 हाय। जाई यहाँ कैती वाली दुल्हनिया के पहले देख के आई। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का नरियात हा भाई? अरे घरे से निकल के बाहर आइए भाई। और भैया, जय राम जी। जय राम, जय राम। जय राम। ये का बताए, कुर्सी पे बैठा तो हम दूसर कुर्सी लेकर अच्छा, आवत हई। ठीक है, ठीक है, ठीक है। दुल्हन, अरे बाप रे बाप। कावा बोलावत हा? अरे हम ना बोलाए पगली, बोलाओ तोरे बुढ़ऊ रहे। तो अपने बुढ़ऊ बोलातन, तू का दाँत फाड़त हा हमरे सामने? करेजा तोहका देखे के मारा था, हम यहाँ दौड़त दौड़त चला ए आए। बुढ़ऊ, औकात में रहे अपने, करेजा रेजा तो हम आई होंगे, हमरे ऊपर हाथ ना लगाया और दूर से बात किहा हमसे, वैसे भी गुस्सा हमरा बहुत तेज लाग गया। करे करेजा हमार माई होथिन। हाँ, तो काहे हमका करेजा कहा है? हम करेजा अपने आदमी खाई, सबके करेजा बनत फिरब हम। हाँ, तो कैसे उल्टा पुल्टा बोलत, का गरमात है इतना दुल्हन? एक मिनट, एक मिनट, तोका जैसे कतो हम देखे हई। रिसियालू काहे, खिसियालू काहे, गरम आलू त फेंक देलू आलू काहे, भुलाई गयो का जब चरीवा मिली रहू हा? कैसे? अरे हमहिन से जब तोहार एक बोझ उठाए रहे। मुँह पहले देख ले अपन चरी वाला। अरे पगली, जब काटे गई रहे त उठाए ना पावत रहे त हम उठाए ना रहे तोर। हम ना जाइत कबो अपने खेते, हमार बाबू ओबू जात हन, ठीक बा, दूसर मेहरारू रही होए कौनो। अच्छा, अच्छा, और बताओ कैसे हा? लेकिन तोका हम कहाँ देखे, ये याद ना आवत बा, शायद तोका हम देखे याद करा, जान जाबू खुदो जब तोका। गाँव में पक्का छिनरा टहरा था, सुने हई। ना, वो हमार पड़ोसी अटै। पड़ोसी अटै? हाँ। लेकिन सकल ये थोड़ थोड़ चीन्हत हई तोहार हम। चीन्हत होबू, हम सकल बना। अच्छा, हम सकल है। हाँ। चलो ठीक है। अरे अजब के रूप तोहर गजब सूरतिया छिपवलू ना हो। ई कौने गोरी हम काम से आया तू यहाँ गाना गावे बैठा दुआरे? हमार बाबू अहा ना, हमार आदमी अहा ना, तू के मुँह बना के यहाँ बैठा है? बाटेन पगली, कहाँ कुर्सी ले आओ, काहे इतना गरमात है तै? कुर्सी लावे? हाँ। लेकिन घर में कुर्सी बाटे, कहाँ कुर्सी बहरवा गा, हाँ, बहरवा ले आवे। कहाँ से लेके आई है? और बताओ कैसे हा? कैसे हई? हाँ। बहुत दुखे में हई। दुखे में हाथ पगली, चल हमरे साथे तोर दुख दूर कर देई। तोरे साथे जाब बे, दाँत चियारत हा न। ऊ काहे के? तो इनके साथे जाबे। मेरे बाबू एक तो बोल दे ना जौने जैसे ना, हाँ। उसके बाद आज तक ले केहू बोले ना ना। हाँ। अपने बाबू के सामने पहली बार जबान लड़ाए हई हम। अरे पागल, देखा उनके साथे जबान फबान जिन लड़ावा कर पागल, तै काहे इतना खिसियात है? तुम्हार मनसेधू न है, छुआ छावा जो। हाँ, तो हम कहाँ तो मन से ना ही कौनो बात ना भैया, जा, जा भैया, ठीक है, जा, हाँ, जा। कहाँ जाई? हाँ, बाबू इनका समझाए ला, कहते दुआरे आए हैं, तो अंड मंड जगह हाथ जिन लगावा करें। कहाँ लगावत बा हथवा? हाथ पकड़ता हमारे। कहो। छुआ चाही छोड़ दे तोहार मर्जी। देख ले। ये का गावत है? अरे भैया, वैसे तो कहती हम बड़ा जालीदार बा तोहार कुर्ती। राजू आराम से बैठा रहता, पानी वानी लाग जान का। पानी ना इनका चार चूल्ही काक दे देबे। कहा तहा त बहुत मस्त लागत, उ चरीवा मिली रहू, कहिया हम इनसे चरी मिली रहे, आज तक भैया, वो दिन गरीन उठा ना पावत, एक बोझ उनका उठा दे, तो कहत यहाँ कहाँ तोसे मिला रहे। और कहाँ चरी काटे जात है? तो हो सकत है, हम सकर रहे। बाबू भल भले से हरामी है, दूसर के रहूं भैया। खेत में जा ना दे हमका, और इज्जत से बोला दिन में दुआरे बैठा, बैठा रहा। अरे कौनो बात नहीं, खिसियात काहे यहाँ? हाँ, तो हम ओमन के मेहरारू ना होई, हमका ओमन के मेहरारू समझे जिन। एक लोटा पानी बाबू मांगता, त जात ही लावे ना, तू मांगते ना, तो का आगे न देत। ठीक है, ठीक है। और भले है? हाँ, एकदम भले ही। का करता है? का करता ही भैया, बस उहै, अब की बार अरहरिया छिया एक बोए रहे, जितना रहन कुल सियन पूरा लील गा, सारे शुरू के लेन फुलात रही तब। अच्छा। हम देखा ना कह जात, और हम कहा पियरा से तब बहुत बढ़िया है। हाँ, और सब बढ़िया बा, पियरा उरा सब भले है। और कैसे है? सब ठीक ठाक है। खाना उना खाए कि नहीं? अबे तो हम आए घूम के नहीं, हम खुदे। अच्छा, अच्छा। खाना उना ना खाया? नहीं। कौनो बात ना भाई, खाए पिए जावा करना, शरीर जानता है, बुढ़ाई शरीर या दुबराई जावा, कौनो मतलब ना बिना होए। खाए पिए कहाँ बीते? हाँ, खाए पिए जावा करा, जानता है कि ना? खाए पिए रहबा त शरीर बनी रहे त दुनिया पूछे, शरीर में से कुछ ना रहे त केहू ना पूछे। नहीं, नहीं, सही बात है। हेला पकड़ा, हाँ। नलका सुखाई। लड़ाई ला अखी। हथवा का छिनराता नदी के आड़ू नहीं तो। नीचवा दाबे रहू का दुल्हन, हम सोचे यही बात नीचे देख ले पकड़त बाबू, तोहरे सामने छिनराता ना भैया, हम नीचे से पकड़त रहे, नीचे पकड़े में हम समझ नहीं पाए। अरे नहीं ना पकड़ पाया। अरे लड़ाई ला अखिया हे दुल्हन रानी, लड़ाई ला। का भाई बक्कत है यार, तोहरे इज्जतो करे लायक दुआरे नहीं। कोनो बात नहीं ना। वाह, कौनो बात नहीं ना, इज्जत जिन करे इनके। ज्यादा करबे, ई जो लठिया लेके आए, मुंह में डाल देबे, पेट भर जाए तहाँ। नहीं दुल्हन, ऐसन कौनो बात नहीं ना। बाबू, तू कुछ बोलत काहे ना? अच्छा, चल, उठ के जा तू यहाँ अच्छा, से। चलता ही भैया, जय राम जी जा, की। जय राम। जय राम जी। जय राम ना, तहार जय राम ही एक्के दिन निकाला, बुढ़ऊ बता देत ही। तू पता ना कैसे कैसे दुआरे मनई बलाए लेत, कहूँ ना, ना तोहरा बैठे बैठे एकदम जना भुकड़ी लाग गब मुँहे में। अरे अब का बतौबे करी, पता न कैसे चला आई। अब बतावा ले, इनका पानी दाना माँगे त हमका उठा के चढ़ लिहीं, जान परे आसमान मुड़त यहाँ। अउ ई आए ना, बैठते भरे हम तुरंते पानी लाए, ओकरी बाद ओके अंगुरी दबाई दी। उल्टवासी कहा दिया बुढ़वा छिनरा आटे। अरे बाप रे बाप, गए तो अच्छे मौके से, का एकर कमर रही बाबू, मौका तो मिला बड़ा बढ़िया, एक लोटा पानी लिया, अंगुरिया दाबे तो बड़ी एकर नरम नरम मुलायम मुलायम अंगुरी रही, का बताई। लेकिन शायद के संजोग सरवा कजनी कहाँ से एकर बुढ़ौना आके फाट परा, ना तो कुछ रहे, का कमर रही बाबू, कमर ना एकदम कमानी बा एकर। रहा बुढ़ऊ, जौन दिन तू गायब होबा, वहाँ दिन हम पहुँचब, तब समझ में। आ जाओ दा, उनसे बताओ, हम का टेंशन ले हैं। जब देखा तब एक एक चुहाड़न बला लिया दुआरे, मरिए कतो हाथ पकड़िए, गोड़ पकड़िए, साड़ी खींचिए। ई बुढ़ौना हमको जैसे लागत तो कतो एका देखे, लेकिन याद ना होता हम कहाँ देखे है। एकदम याद आ जाए ना, तब देखेंगे कचूमर निकारी हम कैसे। करे के साथ ते मुँहा फुला के बैठी है। का मुँहा फुला के बैठी है? तोका तो हमरा इज्जत के कोनो परवाह नाहीं है। का भरे? जा तो दिन भर घूमा, जब हमारी इज्जत लूट जाए ना, वो दिन समझ में आए तो। अरे बतिया का अब बतउबू? का बतिया तोका बताई? आज माँ एक मिला हाथ पकड़ लीस है। अरे के रहा उहो त बतउबू, हाथ पकड़ लीन रहा। बाबू के सथवा बैठा रहा, पकड़ लीस है। अरे भगवान, दिमाग ना खराब, ओकर नमवा का भाई? उ कहत है ना, गाँव के एक बुढ़वा है, पता ना ओका हम चीन्हत है। एक काम करते, बतउबे जिन कर, एक ही गाँव बुढ़वा, गाँव के बहुत बुढ़वा होत हैं। उ उज्जर उज्जर, मतलब ओकर दाढ़ी है और मोछ है और पगड़ी बांधे रहत है, कुर्ता पहने रहा है, डंडा लगी से बैठा रहा है और जैसे पानी मांगे तो ओका पानी दे है, उ जाके अच्छा, हाँ, सही। पकड़ लिहिस। अच्छा, ओ बाबू बैठे रहन, कुछ बोलन ना न उ। बाबू कुछ ना बोलेन है? ना, कुछ ना बोलन है। इनका सरऊ टकलाहू का आज इनका बताई थे, दिमाग खराब करे। अरे बिटिया पतो ना केहू कुछ भी कह के चला जाए, उनके गमी गम परवाह ना है ना। आज इनका सारे के बताई कहाँ गएन। हम का जानी कहाँ गएन, मड़ई उड़ई गा होई, होई जा देखा। तै हीरो, हम आवत ही। हेले ही पकड़ तो। का पकड़ी हम, लिया के चला जाओ इसे, हाँ नहीं। अब बुढ़ऊ टकला फूटे, बहुत ज्यादा उछलत है ना, हमसे जबान लड़ाए मतलब का होत है, अब उनका समझ में आए बहुत अच्छे तरीका से। साला दिमाग काम ना करत बा, आज तलक पतोहिया हमारे से कबो बोले ना रही के, लेकिन आज तो सर पे चढ़ गई पूरे एकदम। पता लागत बाटे कि दिमाग एकदम हमार पारा चढ़ गई बाटे। कहो बाबू। हाँ। काव करता है हियाँ बैठे बैठे? काव करी? घर में बहरी आदमी कुछ भी कह के चला जाए, तोहका गमी गम कोनो परवाह नाहीं ने। के काव कह के चला गए? अरे बुढ़वा सार झंगरुआ रहा, हमरे मलकिनिया काव कह के गवा पता है, रहे तो कुछ बोले है। का बोली, वो खुदे हमका ना चढ़ बैठत बाटे। अरे चढ़े के बात ही न छोड़ा, ओके हाथ पकड़ लीन, सरऊ पानी मंगाए रहे ना, आज के बाद अइयो ओका पीटा बहुत, तुहिन इतना बढ़ावा देत हा ओका। हम पानी मंगाए, हमका खाना पानी कुछ पूछबे ना कि उ आए ना, हाँ। जोरते उठा के पानी दी। भले दे दी, सारे तार वैसे कारनामे है, दूसरा आदमी कुछ भी कह दे, तू बोलबे न करबे, भले करती बे। जब हम मांगत है, हमका देती ना, दूसरे के लेके फट पड़त बा, हम का करी? का देत है यार? यही दुआरवा हम खाना पानी मांगे, हमका देस ना। अच्छा। अब बुढ़वा का उते भरम ना, हाँ। तुरंते लगे नलका भर के पकड़ाई दी। अच्छा, नलका अबे हमारा गलती बा। तोहरे गलती है ये बाटे, ओका काहे घरे आवे देत है सारे के? नहीं, हम ओका केहू रास्ता रोक लेबे। रास्ता वाली बात ना, तू ओका डांट कह दिन होते, "भैया, हमारे घरे जिन आवा।" यस केहू कह देत है कि हमारे घरे ना आवा? काहे के ना, जेकर सारे के नियत खराब रहत, कहे ना आदमी। हम तो ना कबो जानत रहे नियत खराब बा। चला ठीक बा, तोहरे मुँहे लागा बेकार बाटे। हमरे मुँहे में का लगबे? हम तो यही तरह में समझ गए हम उनके बात। हमरे मुँहे का लगबे सारे? तोहरे मुँहे लागा बेकारे बाटे। और हाँ, जाती हम एक ही काम करे, उनका सरऊ ना दोबारा हमरे घरे आवे जिन दे। हम रोक लेते हैं, ओका जा, जहाँ जाए कोई। बतावा ले, ये अलग चढ़त हाँ, वो अलग चढ़त यहाँ। न खाना मिले, न पानी मिले। हम ये उपवास झुरात है। चली थोड़ आराम कैली, खाना पानी तो मिले के ना इन्हें। ओढ़नी के रंग पियर सरसों फुला रहल बा, दुलहिन त देख बाटी नजर में धंस रहल बा। जब गाँव क पतोहुअन एक क ना छोड़े त इनका का छोड़ाबे, त हमरे निगाहे पे बस गई यहाँ। आ जब तक ये घरे से बहरे नहीं निकलत नहीं ना, तब तक तो बचत यहाँ, लेकिन आज हम इनके सीधा घरवे में घुसब तब समझ में आई। हमरे बाबुओ, हाँ बतावा, हमरे घरे केहू ऐसे चला आवे, हमार हाथ पकड़ ले, गोड़ पकड़ ले, हमका कहुनियाई ले, तो हमरे बाबू कोनो फर्क है ना, टुकुर टुकुर मुँह देखत रहन। ई दरी हमार बाप होत है ना, जौन जौन चप्पल मारत, यहीं से भाग जातन दुआरे से, हमरे कबो देखाए ना पड़तन। और ऐसे भी हमरे नैहरे में हमें सब चली जाइत, आँख उठाए कबो लखे ना है ना कौनो मिला का। लेकिन इनके सब पता ना है गाँव में कैसे कैसे बुढ़वा पड़ा है, हमेशा जब देखा तब लत्ताई, वह छिनरई, वह छिनरई खाली। सुना दुलहिन हमार, तू त बाटू रंगदार, हमरा से सिक्का लड़ाई लेतियो, तोहरो जिनगिया सुधार देती। तू फिर चला आया मुँह उठाई के? अरे जाने मन तोहरे ए, हाँ। दूर रहा पहले नंबर तो। जाने मन उन कहे जिन ता पतो है ये जाने। आपन। अच्छा, अरे तो पतोह तो का तू दूसर कुछ हउ का? ज्यादा हमसे इदी इदी करे ना, बता देते हैं, चला जाया। ओठवा के लालिया तोहार बुढ़वा चूसता, हाँ, हाँ, हाँ। चूसता बुढ़वा चूसता, बुढ़वा चूसता, ओठवा के लालिया तोहार। इही मारा, इही मारा बेटा, उन्हें से लात खात फिरत है तू। इहे सहुरवा याद है। त उन्हें गाँव गाँव गावत है। हमका लागत बा जौन छिनरक बात हमार एकदम बतावत रहन भैयारन गाँव में। हाँ। तुहिन है एक गाँव बड़का छिनरा। पागल, हम छिनरा नाही। मेहनरा है नंबर 1 के। हाँ, मेहरा भले ही दुल्हन। हाँ, दूर से। तोर बड़ा मुलायम बा। का मुलायम बा? हथवा। हाँ, तो दूर से बात करा। चल घरा में। अबे घर में जाब का कर, तोर से तो घर में जाई हम। पगली चल, तोर उ बनाए देई। का बनाए देबा? जौन कुछ बिगड़ा होए घरा में। इज्जत से भाग जा मेरे दुआरे, झाड़ू उठावे के मजबूर जिन करा हमका। झाड़ू उठबे, इतना काहे रिसियात है? का छुअत छावता हमका? हमेशा तक खिसियात काहे रहत है? काहे इतना गरमात यह करेजा? ज्यादा बोले जिन करेजा, होइहैं तोहरे घर के यार, जौन माई का फंसाए होइहैं। यार, यार, तोर यार, बिटिया यार। नाई ना का? अरे पगला, यह का तोहरे के देखे देखत हमसे बरहाई से ना हो। ई बता बुढ़वा, तोरे बिटिया नाई ना का? अरे पागल, आओ, चला पहले अरे, घर में, आ। हमार हथवा का आ, पागल है, अरे, आओ रे, अरे, पगली, आ, बाबू! आ, पगली। आय? का भैया, का? कैसे हुआँ भीतर में लिए जाता? ना, ये कहत रहे, चला भीतरे, बहरे ना। नहीं बाबू, झूठ बोलत है। बताई, हमार हाथ पकड़ के जबरदस्ती हमका कमरे में लेके जातन, कहतन, "चला ना चलबू तो उठा ले चला तो का।" ना, ए भैया, और ना कहे अपने और घर सुना। हमारे घर में बहरे ना यार, हम उल्टा काहे फंसावत है? और सुना। सीधा है तब। हाँ, और सुना, कहत है ना, अगर तू ना चलबू ना, तो चार मनई लगवा के अरे, उठवा ले। का होत बा का? तू भले चला आया, कहत है ना, ई बुढ़वा महा छिनरा बाटे, नदी गरा आइस कब्बे से हमार हाथ पकड़त बाटे, गाले में ऐसे छुअत बाटे, हाथ छुअत बाटे। कहाँ इनकर वो देखवा, वो फिर छुए। बहन तो आवत है मऊ। अरे यार, तोरे रहते हुए जब इशारा ऐसे कह दे। अरे काई मोहरो रखावत रही थे। ए देखा या। पगले काहे खिसियात है, तहन तो कहे चला घर में बहरे ना आए। इनका मारा बस, इनका तो अरे, ए दुल्हन, ए, ए, ए दुल्हन, अरे मोर दुल्हन। यहाँ आवा, यहाँ आवा, काहे भाग गया? देखे, हम कहत रहे तो का कहिए से, यहाँ रे। आवा, आवा, काहे मुंह उठा के भागा? कहत रहे हैं अरे सारे। सारे काहे नार गाड़ा है, मार बैठा रहा। तो एक तोरन कमी यहाँ है बाबू, बता देते, एक काम करो तू यार, अलगे होई जा, बता देते हैं, हाँ। इनके साथ में गुजारा ना होए। अब चल अंदर चल। घंटा खा जाए। तू खुदे अपने झंझाव रे चल। हाँ, और तो का दाई देव जाने कढ़ैया चाप लेत है। अलगाबू, जा अलगाई जा। एक्कौ दाना घरे में कह देब ना, घंटा खा जाया। और तोहका सारे आवत ही अब्बे बताइत है।